जेका तोहरे कस पड़ोसी मिल जाए ना, लगा ली फांसी। इनका गोझे गोठनी लाग दियो, बस निकरे फट से यहाँ हमारे घर से। कचर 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 मारे हैं, त्योहार खराब कर दिए। अरे सुभाष भैया। अरे यार, कहाँ है सुभाष भैया? अरे राहुल भैया, आओ, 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 आओ भैया। नमस्कार, नमस्कार। हैप्पी होली, हैप्पी होली भैया। अरे सुभाष भैया, भाई रेडी नाहीं भयो। 7 बज गवा है, कै बजे चलबो? अब रात होइ जाए, कै जगह मिले के है। साल में एक दाईं होली आवत है। नहीं, नहीं, हम तुरंत चली थे, काम करो, अपने दुआरे चलो, हम बस 5 मिनट में आई थे, तैयार हो। बहुत जल्दी आओ। बस तुरंत। बहुत जल्दी। लाओ रे कपड़ा जल्दी, जाए थे होली मिले। ए, हम तैयार होए थे, जाए थे, हमें होली मिले का, जूता हेर के लाओ हमारे जल्दी से। ए हे, होली मिले जात हो चाहे जहाँ जात हो, हमसे कौन मतलब? कल कहाँ उतारे रहे जूता? नहीं हेरब, हम नहीं हेरब। हम यहीं बैठा हन, तोहार जहाँ से मन कहा तहाँ से हेर के लाग दियो। हमें जूता चाहिए, चाहिए बस। चप्पल पहन के होली मिले चली जाबो तो तुम्हारी इज्जत ना कम हुई जाए, वहाँ छोट ना हो जाबो तुम। एक दिन चप्पल पहन के नहीं जा सकते हो, जूता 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 करे हो। हाँ, हम ऐसे चला जाई। हम लेबर हन कहूँ के, कहूँ मजदूर हन? अरे, कॉमेडी अंदाज में काम करी थे, हमन के कॉमेडियन हन, हमहू मार्केट में जाई थे, चार मनई हमें जाना थे, समाज में हमारी इज्जत है, शोहरत है। अच्छा, शोहरत है? पहली बात तो तुम्हें शोहरत नहीं है, और दूसरी बात, लेबर चपरासी की इज्जत किया करो। ये ना होए ना तो पृथ्वी पे कौनो काम ना होए। और जो लोग छोटे लोग के इज्जत नहीं करत है ना, उनके सत्यानाश हो जात है। Sorry, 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 sorry. माफ कर दियो हमें। तुमसे सॉरी, तो ये लड़का सॉरी, जौन 10 बजे तक सोवत बा। ओके तो नींद डिस्टर्ब होत होई ना, यही तो तकलीफ है। सोवे दो पापा। देखो, देखो, तार भगवान जाग गए, आँख खुल गए। बाबा, गुड़िया पुत्र श्री श्री 108 शुभ महाराज जी निंद्रा योग से कब उठेंगे प्रभु? त्रिलोचानंद। तू पहुड़ा रहो, आज होली आ जाई था ना, होली मिले। गाँव में हुआ चार मनई इंतजार करते हैं, बोर्ड परीक्षा खोपड़ी पाए के बाय, तब बहुत सोवत रही। अभी दिया रख दी, ले जाबो। दिवाली पे ले जाब, ओकर रख दियो, दिवाली पे ले जाब। सबके खिया दिया जलाओ और सबके अबीर लगाओ, बस खुश। ई आदमी से चाहे जितना प्यार से बात कर लो, लेकिन ई कभो इज्जत से नहीं बतलाए सकत है। का बताई हम इनका? माफी, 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 माफी। हे महारानी, तू हमें माफ कर दियो, बहुत बड़ी गलती हो गई हमसे। जो तुमको कह दिया ना। हे देवी जी, तोहरे चरणों में हमार साष्टांग दंडवत, साष्टांग दंडवत। गलती हो गई हमसे बहुत बड़ी, जौन तो हम कह दिया ना, साष्टांग दंडवत। अरे राम रे, ई का होता है? ई तो अपने मेहरारू के गोड़ रखत है। अरे कुछ नहीं हुआ वैसे। कुछ तो होता है। कुछ होत रहा, तुझे मतलब बताओ बस हमसे। सवेरे सवेरे फाट पर आवाज, होलियो के दिन तुझसे रहाइश नहीं भय, आग चिट्टे लड़ाओ चली आई हूँ। काम बताओ बस तू आपन। गोड़ छुअत रहो ना। अरे वो कुछ नहीं, वो तो सबके घरे होत है। सबके घरे? हमरे घरे तो कभो नहीं होत है। हमरे घरे होत है। हमरे घरे केहू बहरे जात है तो माता के पैर छू के जात है। हमार दादा जात रहे छू के, हमार बाप जात रहा छू के, और हमहू जाइत है। अपने औलाद के कह जावे कि अपने मेहरारू गोड़ छू के जाए को बहरे। तुझसे मतलब, काम बताओ बस। सवेरे सवेरे चली आऊँ, पता नहीं का मांगे। नहीं, नहीं, औरतन की इज्जत करे का चाही। इज्जत? इज्जत हम कर लेबे। तू बताओ का करे चली आऊ हमरे घरा सवेरे सवेरे, आज त्योहार एक दिने। कौनो कामे पड़ा होए, कौनो चीज कमे पड़ा होए, तब आग मांगे आए हो हमरे घरे। ऊ गोझिया गोटनी होए तो दे दो बहिनी। होए काहे का? गोझिया गोटनी तुम लावे हन, हमें पता रहा कि दुनिया पलट जाए, लेकिन गोझिया गोटनी तू मांगे जरूर होबू। अच्छा ये बताओ, जब जरूरत लागत तबे तुम्हें याद आवत गोझिया गोटनी के, एक दिन पहले नहीं ला के रख सकती हो? दियो जल्दी से लाके, बस हमें घर से चली जाए बस। अरे अरे, नाराज काहे होत हो भैया? हाँ हाँ, मुका लाए के देते। ई बताओ बहिनी, आज का का बनाए हो? अरे वो गोझिया बनावे जाई थी, ओके बाद फिर पूड़ी, सब्जी, छोला, काला जाम, रसगुल्ला, छेना और का कहत हैं खजुरिया और हाँ बासमती चावल और ज्यादा कुछ नहीं। जानती हो हम डाइटिंग पे चली गई है। हमने तो बना भाई काला जाम, भुजिया, खजुरिया, नमकपारा, आलू की पूड़ी और सबके भी चढ़ा के आई, पूड़ी बन चुकी है, ये सब बनता है। हमें लगा था समोसा वमोसा तो नहीं बना। अरे नहीं नहीं, ऐसा नहीं, सब बनता है। अब हम अकेले हम संझा सब बनेबे, अब समोसा बनता है, फिर बने। मेरे यहाँ तो सब कुछ बन गवा बाय। गोझिया बनावे जाते रहे तो फिर सोचें गोझिया गोटनी तोरे वहाँ से ले ली, बस गोझिया बना देबे, ओके बाद फिर हमारे सब काम समाप्त, फिर चले जाबे होली मिले, साथे चला जाए, हैं? हाँ, काहे नहीं? हमरे घरे गुह बनत है बस। जगह तोहरे कस पड़ोसी मिल जाए ना, लगा ली फांसी। इनका गोझिया गोठनी लाग दियो, बस निकरे फट से यहाँ से, हमरे घर से। लाई दिया है। कचर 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 मारे हैं, तू त्योहार खराब कर दियो। खैसी मेहरारू पता नहीं का हो। भैया तू बड़ी जल्दी रिसिया जात हो। तुम्हें देख के रिसिया जाइत है, तोहार मुँहा जौन देखे लगबा, बिचको पड़ी ऐसा। तो तोहार मुँह कौनो अच्छा नहीं ना। अगर वो गोझिया गोटनी ना मांगे का होते ना, तो हम तोरे घरे दिखाई ना देते। नहीं रहा तो फिर आए गए मांगे, यहाँ चिल्लाता है हमें। बहुत नीक काम किहू महारानी, बहुत नीक काम किहू, बहुत बहुत धन्यवाद तोहार, आभार प्रकट करी थन हम, जौन गोझिया गोठनी मांगे आयु हमरे घरे और करकसा लगा के जात हैं उत्ती त्योहार खराब कइ के। हमें कौनो शौक नहीं ना, गोझिया गोठनिया आवे दो, हम जाई थन। और दोबारे आए मेहमान का कबो गुस्सावे का नहीं चाहिए। तुम्हार मेहमान न हो, तुम्हार दुश्मन हो। कौन दुश्मन? लो बहिनी। हाँ भाभी, ले आयो, हम इंसान से छुटकारा पाएन। जय राम। उन्हों खड़ा वहीं बेचारे दुआरे पे, आधा घंटा से इंतजार करता है। जल्दी हेरो जूता। अरे पापा यार। काव पापा यार? अब तो आज यार हुए हैं। अरे पापा। पापा नहीं, हम आपके भक्त हैं महाराज, बहुत बड़े वाले भक्त हैं। तोहार गोड़ कहाँ है महाराज? सोवे दो पापा, अगले महीने बोर्ड पेपर है। 10 बजे ले सो तू। अगर ऐसे तोहार हालत रही ना, अगर फेल भयो तो अगली होली तोहार परदेसे में होए। का भैया सुभाष, काहे गदहरा के ऊपर चिल्लात हो? अरे गड़बड़ भैया, का बताई, 10 बजे वाली है, सोत बा भाई। और जब कहित बाटन कि उठो भैया, कहा था पापा यार, का उठी? आजकल के गदहरे सब अंग्रेजी मीडियम में पढ़त है ना, यार वार यही सब कहिहैं, कौनो संस्कार थोड़ो सीखे हैं। थक गए ऐसे हम। अरे कौनो बात ना, गदहरा आए, ये सब देखा जाए ऐसे। और आज होली है, सोवे दिया। का हेरत हो भौजी? अरे भैया, जूता नहीं मिल रहा है। अरे तो कौन इनका जूता खाए के बा कौनो का? अरे कहूँ पी पा गिराए आए होइहैं राती में, आज होली जूता हेरा, जूता का करिहैं आज होलिया का? दारू पिए रहन, दारू पी के जूता फेंक दिहन। कहिया पियाए हो तू हमें? कहिया पियाए हो? अरे मजाक करित बाटे भाई। मजाक करत रहे हो? मजाक करत रहे हो? कॉमेडी राज की वीडियो चलती बा का? सुनील प्रेमी होई का हो, का हो तू? अरे हम मजाक किहेन, हम कहेन कि थोड़ा सीरियस हो जाबो, आज होली है, बुरा ना माना, होली है। यस मजाक ना कीन करो, यस मजाक हमें नहीं पसंद बा। अरे हमें पता बा तुहे कि हम मजाक पसंद बाटे, हम जानित नहीं। बताओ अब भौजी, वो बतिया बता दी भौजी का। जौन करिखवा लगा गदहवा बैठा रहे पिछली दैया होलिया मा। चप्पलवा और जुतवा के ऊ पहिने रहो मलवा। बता दी भौजी का, भौजी। बता दियो, कुछ और बचा और बता दियो। तू हियाँ आयो का करे? तुम्हें बुलाइस के हियाँ? केहू ना बुलाइस हमका, हम अपने मन से आन, बताओ। जूता पता नहीं कहाँ रख दिए, 2 घंटा से ढूंढते हैं, नहीं मिलता है। अरे भाभी, तू जूता के पीछे काहे पड़ी हो? जूता होए तो सढ़ुआइन न चोरा ले गए हुए इनके। आप यहाँ आए किस लिए? आपको बुलाना था इसलिए। मैं नहीं जाऊंगा, पहले आप यहाँ से जाइए। होली है, थोड़ा मुस्कुराइए। कीली गड़वाए लेब, सिलाई मशीन चलवाए लेब, लेकिन अब तोहरे सामने ना हंसब हम। अरे नहीं भैया, तू हंस दियो, हंस बोला तो हम आज हमारा खाना ना हजम होए। तू सोचत रहो हम ऐसे बोलबे? अरे होली आए, चलबे हो चला, नहीं तो हम जाइत बा। बड़का हुआ है। हम तो कहें चली होली मुबारक बोल दी। अरे भाभी लाओ तू हमें गोझिया ओझिया दियो, हम इनका मुस्कान देखे गोरवा हन। बड़ा मुस्कुरान मुस्कुरान करिए। अरे जूता इनका साली लइ गई है। ये हैं भैया, इनका 10 बजे सोए के चाहिए और रात में 12 बजे मोबाइल देखे के चाहिए, कम से कम छह दाईं इनके खाए के चाहिए। पढ़ाई करे के ना कहो, अगले महीना बोर्ड के पेपर है। अरे अगले महीना बोर्ड के पेपर थोड़ा है, बोर्ड के पेपर तो चलत बा। चलत बा? और का? ई तो हमसे कहत रहा अगले महीना बोर्ड के पेपर बा हमार। नाही, अगले महीना थोड़ा बा। ई का बा? मिल गई जूता। ले आओ ये तो। बोर्ड पेपर बा तोहार। Board paper. अरे, एक मिनट। रहा जा भाई, कहाँ कहाँ ले, टट्टी लागबे, टट्टी लागबे, हट ना रे, मरबो तो। ला, हट, हट, देख क्या, ये माछी बैठे ला, देख क्या? ए? चलो, राहुल भाई भी इंतजार करते हैं, सबसे होली मिल के आई। भैया, चलो, सुनील भैया इंतजार करत है, भौजी हैं। हाँ, भौजी के रंग लगावा जे। भौजी के रंग लगावा जे। अरे, मंगरू, अंगरू क्या चले बा ना? मंगरू क्या चलबो? हाँ। पहले सुनील भैया के यहाँ चलो। पहले गड़बड़ के यहाँ चलो। हाँ, चलो हमरे के यहाँ, लेकिन खाली गोझिया मिले बस। हाँ, तो चलो खावा जे यार। भैया, सबका नमस्कार। नमस्कार भैया। नमस्कार भैया। कॉमेडी अंदाज परिवार की तरफ से आप सभी को होली की हार्दिक शुभकामनाएं और बहुत ढेर सारा प्यार। ईश्वर करें होली की रंग आप सभी के आंगन में खुशियों की लहर लेकर आए। और हे भैया, केहू अभद्र काम ना किहो, ठीक है? नहीं तो कहो बुरा न मानो, होली है और अभद्र काम करो, केहू के ऊपर गेंदा फेंक दियो, केहू के ऊपर कीचड़ उछाल दियो, ई सब काम ना किहो। नाली के पानी बिल्कुल नहीं। हाँ। जबरदस्ती कोई का रंग ना लगाओ। पिछली बार भैया की धोती खोल के केहू पेड़े पटका दे रहा भैया। और भैया हम बहुत मारा गए हैं, मारा गए हैं। चार बजे के साथ बेइज्जती भाई। अब हाँ बेटा, हमारे पति बस, बस, बस। Cut, cut, cut.